राम के मर्जी बताओ। कस हो, का हाल है जयराम? दे यार। अबहीं तनी के जौन है, जू में जू भवा। का अरे यार, मेड़वा धरे आवत है, मोहन ससिया जौन है, ससिया इसु कोई चारों कइती निर्गिच्छ तो भा है। केथा का निर्गिच्छ भा है? चला जा देखा, मेड़े मेड़े ऐसे ही है, सब बैठा है ऐसे सवेरे संझा। हाँ। कैसे जौन है निकरब मुश्किल होइ गया, खेत मेड़ देखब। तू बात करता है जौन है। अच्छा, मतलब मनई बैठा उठा है। अउ का इतना हुआ, मतलब गंदगी करे हैं। अउ का गंदगी नहीं करे यहाँ, का करे यहाँ, का हुआ? कहाँ जाए सब, कहाँ जाए, कहाँ जाए? अरे यार, देखा था, तोरे हियाँ के मुख्यमंत्री और प्रधानमंत्री जौन है, का कहा थी, इतनी व्यवस्था करेन, घर घर जौन है, बनवाएन। अरे, तो इतनी बढ़िया लैट्रिन बनी है, रोज हम हागे में नहीं ठीक करते भैया, चमकत यह लैट्रिन, और रोज हम अरे यार, बहुत मूर्ख है यार, वो है काहे बरे, बतावा? काहे बरे है? जब तक सब बतावा। खाली है, जब तक अंगौछवा ले आ जौन है, तो एका धोबे, पोछबे, ओका बैपरबे ना, एका ऐसे रखे रहबे, रोज देखबे, काम चले यार। अरे, वो तो ठीक है बतावा, देखा था, जौने रास्ता के निकल जाबा, ऐसे हो जाए, का कहा थी, बीमारी हैया पकड़ ले, हैया, ऐसे मर जाइए मनई। हमारे सबको तो रोज के आदत हो गया है, तू आया बम्बई से तो दुनिया का पाठ पढ़ा। अरे यार, बम्बई दिल्ली की बात नहीं ना भैया। हाँ। हमरे कहा मतलब पहले ही बतावा कि जौन है ऐसे इस तरह बीमारी फैल जात है। पहले साफ सुथरा रखे रहा, जगह जगह हुआ है, देखत है जैसे उनके फलनवा के मेहरारू के देखा पे परसों बारात आए, वो देखत है डब्बा लेके उनका पकड़ा दे यहाँ। तो कहाँ जाए दुल्हन? अरे यार, घरे में बनवावा, एक जूनी कम खाना खा, लेकिन घरे में ओकर व्यवस्था करा, ई आ समझदारी। सही कहा था। समझत सही कहा, सही कहा। हाँ। ये भाई कि यार, लड़की यहाँ मेहरारू दुल्हन यहाँ सब जाके तो बतावा, खुले में। कितना जौन है बतावा, कितना वो थक बात या, कितनी शर्म के बात या। नहीं, सही। लेकिन तोका सबको सोचे के चाही, लेकिन सोचबे ना। अब बतावा था कि जौन है कहाँ जाए। इधर तू बढ़ावा देता है, तू बतावा, समाज के समझावत है। सही तू कहा था। हाँ। सही कहा। गांठ बांधा, गांठ बांध लिया कि आज के बाद कबो बाहर ना निकली हैं। अरे तो हम गौना भरे के ठेका थोड़े हम हाँ, अपने घर तू अपने घर के ठेका ले ना। हाँ, अपने घर, हाँ, अभी गांठ जो खुले तो तोहार बात याद आई। हाँ। बोलो आप तबो। बस, अपने घरे के ठेका ले बस, अपने पुरखिन के। नहीं, नहीं, औरो जने समझा दे, औरो जने समझा दे, हाँ, का जेकरे घरे में व्यवस्था है, एक जून कम खा भला है, लेकिन घरे में ओकर व्यवस्था वो नहीं, हाँ, चला जा यार, देखे सुबेरे ले लोटा ले बेचारी लड़कियन, मेहररुअन, दुल्हन, बुढ़िया, जा जेकरे बनी है, सही कहा। ऐसे जौन है समाज में और अपराध फैला था। हाँ, हाँ, हाँ। चार ठी मनई जौन है, चार ठी लौंडा हुआ, सारे छुछेड़ा खड़ा रहा ही, तरह तरह कमेंट करत ही। हाँ, बोली बोले, सीटी मारे। सही कहा यार, अबहीं बात दिमाग खुला। खुदे सोचा, बड़ी बड़ी बिटिया जौन है, इहे जइहे हो कि तो का होए? बहुत न कटाइन तो होए। अब का, अब का? तो फिर? सही के आज से हमरे दिमाग में ई बात घुस गई। और बीमारी से बचा रहबे। हाँ, गंदगी से बचा रहबे। गंदगी से बचा रहबे। जौने की जा, ऐसे ससुर गोड़ हियाँ रखे का तो हियाँ रखा। ये तरह तो रास्ता भा है। कि दुबे जी काहे ऐसे मुंह दे, और हम कहियो का गाय भैंस कोनो मरी है कि अरे, कुछ मरा नहीं है, लेकिन देखा तो निर्गित भा है। अब यही बस सरकार दे है, अब एके बनवा, ओका समझावा सबका। नहीं, नहीं, ठीक है ना? समझ में आ गया। हाँ, हाँ। चलत ही हम, हाँ? चलो, ठीक है, लेकिन मुँह जिन मुता तब रोड पे हाँ, अब तो आई गए, ठीक है, कल मुलाकात होई फिर, हाँ? हाँ, हाँ, चल, वही दुकानी पे। ठीक।